भोरे कुलि घरे उठ लिहे हैं, आ छोड़ के बिछौना चला गा हैं। एतना गरमसत है, अब्बे दइउ चार बूंद गिराइ दे, त कुल बिछौना खटिया भीज जाए, दुआरे अंजोर होइ जाए, त कुल मिल उठ के जाए के घर मा पहुड़ी रहिहैं। एक बारी नाय सोचते कि बिछौनो टारे के चाही। सोचे होइहैं अब्बे नौकरनिया आवत है हटाए, हैं? आज इन्हन उठाए तब बताई इन्हन का। लड़िके त लड़िके, लड़िके के बापो का वह हाल है। अकेले कतना कैली, डॉक्टर बताए है हमका सुबेरे जूनी घूमे जाए का, सैर सपाटा करा। सैर सपाटा कइके लौटी तब्बो गैस निकरी जात ही भां भां। का बताई? और त और ई नाय सोचते कि बिछौना अबे मान लेवे दूर ही हुए और गील होइ जाए त रतिया म कथा पहुड़ी रहबे। इन्हन का का बताई? अरे बड़की जीजी, बड़की जीजी, घूम के आवत ही। अरे कुछ सुनबो करत हू गाँव देश के बारे में कि घूमती टहरती रहत हू? का हो दखिनहा, केस बड़की जीजी, बड़की जीजी चिल्लात है? देखत या कतनी टहली हमरे घर का है। अब डॉक्टर बताए हैं जब से तब से घूमे टहरे जात ही, जौने अस्पताल ना जाए पड़े, यही के मारा। कहत ही कुछ गाँव खबर सुनियो कि ना सुनियो? अरे हे दखिनाही, सुकलाइन काकी क ओरिया हल्ला त मचा रहा रतिया भर, लेकिन जानी नाय पाएन हम कि का यस बात होती रही। हम रहेन उँघानी, अब तू जानत हो कि सबेरे 1 घंटा टहरी, 1 घंटा संझा के, तो थक जाई थी। अब खाए के गएन सोए। अब लेकिन निंदिया में ई लागे कोई चिल्लात है बार बार, हाय हाय कर। हम जाने केहू चटाइगा कि कुछ होइगा, यही हमार जीव अटका रहा। सोचे घूम के आई तो या तो ललिका से पूछब या दखिनहा से पूछब, ना सुनाबे करे। सोचे डड़वरिया झांकी कूद के, लेकिन अब्बे झांकत देख लेत ना सुकलैनिया, अब कौना वस बात भय रहत। जानत यह पूत भतार कुल गरियाए डारत। हम यही मारा झांके नाय, हम कहे होए से कौनो बड़ी बात होए, सुबेरे अपने पता लागे। अरे जिज्जी, उनके छोटकी पतोहिया के नातिन होइ गए, बिटिये भय। बड़की के तीन ठू रहे, मझिलकी के दू ठू। अब बड़की और मझिलकी त झल्लाए के ऑपरेशन कराए लेनी। अब की बड़ी आशा में रही सुकलाइन, देव देवखरी कतरा पूजी, ओझा वैद डॉक्टर कुछ छोड़ी नाय, लेकिन अब की फिर बिटिये होइ गए। आय, आय भइनी, ई का कहत हो? फिर नातिन होइ गए सुकलाइन काकी के। हे बिना मारे मरि जइहैं, दबाई गई जाना जाते के नीचे। अब की बड़ी आशा केहे रही ही कि होइ जाए, यही बिना दूनो पतोहन के मान जान घटाई दिहे रही। इनके बड़ा मान जान, दवाई दरमत लइके ले, डॉक्टर वैद्य ओझा सब खिया लइके गई दौरी। अब बहिनी का बतावे भगवान के माया, अब सुकलाइन जवन करमवा में लइके उतरी यहाँ, ओका कोई और भोगे हो। सोचे रही होइहैं अब की नाती का मुँह देखब, लेकिन जब नाय करम में लिखा है तो ना पइबू, चाहे जतना अब इंतजाम कइ डारा। अरे जिज्जी, बात तो दुख के हइये आय। आज के महंगाई के जमाना में जेकरे कमाई धमाई एतरी ना रहे, ओकरे तीन तीन चार चार ठो बिटिया होइ जाए तो पार करब कठिन तो हइये है। बड़े बड़े लोगन का कठिनाई परत ही। दान दहेज मान ला न देखो, तब्बो आदमी इतना साजो सज्जा खवावे पियावे का तरह टिटिम्मा होइगा है कि वही में मरि जाए। अतना रसम रिवाज है। लेकिन का बताई जिज्जी, सुकलैनिया जाना बेहोशिन हुए। हमार त एक बार मन कहा चली देख के आई सकल ही उनके कि अब का इनके सकल पर बीतत। पूरी रात हल्ला भा, अब्बे जो बेटवा भा होत ना, अपने सबके घरे बलउआ दिहे होती, अब वह रातिन में बलाए होती। लेकिन अब जैसे सांप सूंघ गा है, कुल घर जैसे बिना मारे मरि गा हुए। एक बार कोई झांकत ना यहाँ बहरे, जे जहाँ के तहाँ परा, जैसे हान खहान मचा हुआ है। उ त हइये है, दबाए तो गबै भए कुल घर। सोचे रहे कि बेटवा हुए, बड़े आराम से हम सब उत्साह मनइबे, खुशी के साथ पटीदारन का जरइबे, लेकिन भगवान जवन देख उहै देइहैं, विधाता के हाथ मा है बिटिया बेटवा। अब भल पूछा, एक ठू मनई के ज्यादा होइ जात है त उल्टी आवे लागत कउनो चीज से, लेकिन बिटिवन से ज्यादा सुख दखिनहा बेटउए नाई देते। अब देख ले, जउने खटिया बिटिया पहुड़ी रही हमार, बिछौना सब चौपट के हटाए के सब कइ देस। अब बाप पूत का देखत यह काव कइ के गा हाँ, त यह होत कि मनई बेटउआ का कुल चले के मारा मारत है बेसक, लेकिन बिटिवन से ज्यादा सुख नाई मिलते बेटउवन से। बात सही है कि नाई? अब सुखलाइन के एक्कौ नाती अगर पहिले को त एतना ना दुखी होती, लेकिन अब दुखी तो हइये हैं, भलभे से दुखी हैं। हम तो खुशी है, अब वही रही काहे न खुश, पटीदार त वही हम सब। अब्बे नतीवा भय होत ग्वाला हमरे मुहारन के लाए के दगती, सबसे ज्यादा हमहिन सबका जरावे के कोशिश करती, उछाव बधाव कइ के। हैं? कउनो हम सब मनाए दनाए रहन कि तोहरे लड़िका न हुए, लेकिन हमहिन सबका कुल देखौती, कतरा खर्चा करत ही, कतना साजो सज्जा करत ही। अब याद करा जिज्जी, आज अपने बूढ़ा के कतनी बोली बोले रही, जब झिनकुआ नाय भा रहा, न हमरे कल्लुआ भा रहा। तुमका आए 6 साल होइगा रहा, हमका 4 साल होइगा रहा। कहीं लागत है नाती नतिनी के मुँह ना देखे पैबू। अस दिहे भगवान उनका झालर लागी गए। कुल पतोहन के एक एक बेटवा, दू दू बेटवा होई गए। और इनके जब भगवान दियब शुरू किहे, तो ले नातिन, ले नातिन, खिलावे बूढ़ा। बहुत ज्यादा हमरे बूढ़ा गोलहन बोले रही। हाँ, ये अगर ये सब बात सोच के देखा जाए, तो पटीदारे के अगर कउनो भी खुशी होत है ना, तो सबसे पहिले पटीदारन का जलावे के कोशिश करत है। यही लिए पटीदारे जलत है, पटीदारे खुशी में खुशी ना मनाए पउते। तोर बात तो सही, अपने बूढ़ा बहुत बुढ़हन बोलहन बोली ही ये बूढ़ा टूढ़ा। अब भोगें, भगवान कहे हैं ना, बड़ा कौर खाए ला, लेकिन बड़ी बोल न बोला। त सुकलाइन बड़ी बोल हमका हमरे बूढ़ा का बोले रही, कहे रही, "कुकुरी के पिलवा खिलाए ला, अगर तोहरे घर में लड़िका नाई होत ह त।" अब खिलावे अपना पिलवा, सही बात कहत यहाँ। अच्छा दीदी बहिनी लोग, बतावा एक बात कि अगर पटीदार के कउनो उन्नति के काम होत है, पूत लड़िका हुआ, नात नातिन हुआ, या नौकरी लागे, या खेत लिखावे, या घर बनवावे, तो केका जरावत है? पटीदरवन का तो जरावत है। और कहे जात है कि पटीदार कोई को उन्नति ना दे। आखिरकार तू जरउबो पटीदारन का करबे, और कहबो करबे कि पटीदारे उन्नति ना देख पउते। तो जेका केहू जराए, ओका देखे कैसे खुश रहे ओकर उन्नति? आप सब बात सही हुए तो कमेंट में जरूर बताइए। हाँ, और भैया लोग आपो बताइए कि पटीदार कामे करत है पटीदारे का जरावे का, यही लिए पटीदार पटीदार से जरत है। अगर आपका हमार वीडियो अच्छा लागो तो कमेंट बॉक्स में एक बार तारीफ लिख देंगे। बहुत मेहनत से बनाई थी सोच सोच के, लेकिन एक बात बताई, बड़े बेवफा तोहरे सभे यहाँ लाइक कमेंट शेयर नाय करत जाते।